का रे बिगड़ुआ भाई, कौनो शिकार नाहीं आवा। देखेउ ना है? का? वहाँ देख मिला ले जाए खड़ी है इसी मोटरसाइकिल। अरे तो तू बिजी करे रहे दूसरे बात में, तो हमें का पता? अरे हमार निगाहवा चील घर चलत है। हाँ। कुल ओरिया ताका करी। वह देख खड़ी है के प्लाटिना और होटलो गवा है। बे, वो तो भंगार है भाई। तो भंगार हमें तेल निकाले के कि मने मोटरसाइकिलिया चोरावे के है? तो जैसे जब गड़िया भंगार, तेलवो तो न होई ओमा ज्यादा। तेलवा होई, जौन होई निकाल लिया जाए, 1 लीटर 1.5 लीटर मिल जाए बस, दोनों जन के काम चल जाई। आराम से। 70 और 35। अरे 1.5 लीटर के दाम हो गए 140 रुपया। तो 140 में दो शीशी मिल जाई। 140। हाँ। फिर टाइम मिला। एक काम करो तुम, जाओ का बजाय रहो बतवाए मा। हाँ। और हम यहाँ निकाल ली डीजल, पेट्रोल। निकाले में कसर ना लगायो। बिल्कुल नहीं, कौन कसर? डायरेक्टर रहा था, पैपवा सर दे खींचब। अब बोतलवा कहाँ है? बोतलवा का आवाज रहा है? हाँ। चलो तब। आओ। अरे, कहूँ देख ली तब? अब ओका तू बजाय रहा, अब वहीं होटलवा पे यहाँ बतवा में यहाँ। तो कैसे देख ली जो निकाल फिट कर लिया अब हम? हिसाब किताब से करो, हम जाइथे देखी थे। हाँ, जाओ। हाँ, अब पूरा जितना हुई निकाल लियो, बोतलवा भर जाए चाहिए। कै लीटर अमाई, 1 लीटर अमाई हमें। चलो, एक के निकालो बे, फिर ऊपर। जाओ, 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 जाओ। अरे बाप रे दादा, बहुत घाम है भैया, मर गए, का बताई। घाम तो बहुत है। अरे घाम के कहा तो भाई, जान पर से लू बरसत है एकदम। तब यार, वो तो वैसे है ही है। तब? तब। तो और भैया? ठीक है, और? कहाँ रहा था? हम? हाँ। यही रहे। अच्छा, अच्छा, नाहीं, अक्षर ना है अपने एरिया में, इसी तो है ना भैया, तो वह हम पूछ लेन कि जैसे कहाँ रहा थो, कहाँ नाहीं रहा थो। ना, तो मैं घर रहते ना, बाहर नहीं। ड्रीम इलेवन पर लगावत हो का? हाँ, ड्रीम इलेवन देखत रहे। अच्छा, अच्छा, यही लगा करोड़ों कमाबो ना? तब? नाहीं, पहले हमहू लगाव रहे भैया ना, तो वही कहते हम भिखार होइ गए। ना, हम लगाए थे, हम जीत 2 बीघा तक खेतो बेच डारे, तब वो ना 1-2 करोड़ वाला हमार। तो मजे मजे गिरत है, देख न लिए जहाँ बवाल फाट पड़े दादा। कौनो जुगाड़ो ना है कि एक बैग निकल आवे कुल। और एक तो भैया ना गर्मी के मौसम में यहाँ लगन बहुत तेज है। लगन तो बहुत तेज है भैया। दुइये पूरी जैसे खाइ लियो भैया, जैसे पेट खराब हो जाए। तब वही सझवा के ना विश्वास नाहीं करबो, यक्के पुड़िया खाएन, सुबेरवा आयन, दुई बोतल ग्लूकोज, चार खुराक दवाई दीनी, तब अब है आइ पाएन। का करे, यही खा लेता हूँ, कम खावा करो। हाँ। तब? का करी यार, रिश्तेदारी में रहते तो नाहीं ठिकात, बिना खाए पिए तो नाहीं ठिकात है। तब यह तो हमहू निकल रहना, न्योता हकारी करे, न्योता बांटत रहे। अच्छा, अच्छा, न्योता बांटत रहे हो? नाहीं, नाहीं, ठीक है, बांट दियो भैया। कै दिन बाकी है बिहावा? बिहावा भाई 4 दिन। अच्छा, अच्छा। हाँ। नाहीं, नाहीं, तब न्योता तो बटे ही चाहिए, बांट दियो न्योता, कोनो दिक्कत नाहीं है। हाँ। वो तो भुला गए, लाई दे दिया, हम यहाँ कार्डवा दिए थे, दे दी तो। कारण? हाँ। तो दे दियो भाई, बैठो, का करे जात हो, बहुत घाम है, बहरवा नाहीं बर्दाश्त होत नाहीं, दे दिया, और अगवा जाए के बाटे भैया, भाई बहुत दूर दूर जाए के। ना जाओ बाबू, कहते कि भाई संझक बेला तब निकरे यहीं से, नाहीं तो परेशान हो जाबो जो बीमारी पर हो गयो, तो काम में घर है तोरे। अकेले घर का है यो, हम तब का करी? हाँ। जाई दे दी तो। ना, अरे बैठो बाबू, बतवाओ तू, मुँह के बोलार मिल गयो, हम 2 मिनट रुक गए तो काहे तू नहीं, दे दी, कर दो, ओकरे बाद तब तो दे दिहो ना, चाय पानी पिया जाता, दे दिहो। लाए गए तो नहीं ठीक परत है। नहीं, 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 नहीं ठीक परत है। दे दी तब वही लागे। अरे रुकबो। अरे आई तो दे दियो। रुको, रुको भैया, रुको बाबू, अरे रुक। Oh no! ये, ई का करत थी सारे? हाँ? अरे बाबू, तो मारे डारत हो। मने का के कर तेल चोरा सारे ते? मने तोहार मोटरसाइकिल हुए? केकर हुए? तोहार हुए? हमें का पता केकर हुआ, मैं काम रहता नहीं। हाँ? तो चाहे जेकर चढ़ा लेबो। अरे भैया, हाँ? बीचे खेत देते हुए धरे के रहा। बीचे खेत देते इतना धरा जाता है? तब कितना धरा पूछे जाता? काहे नहीं रे? कैसे पूछे काहे नहीं हमसे? तो हमें कौन पता रहा बाबू कि बीचे छेद है, इतना निकाले तो के कहाँ निकाले, मैं बताओ। कही थे बाबू, है दवाई, दवाई काम रहा। दवाई काम रहा तो पूछना था हमसे। हेलो, अपन तेल ले लो भैया, के कहा रहा, बताओ, बताओ के कहा रहा? देखो भैया, मारे ना लंगड़ बनाई है ना। लंगड़ हो चाहे लूला हो, अब वो तोड़ देब गड़वा पे। बस वो तरस जाब अब। बताओ, अपन तेल ले लो ना। ई का है बाबू? ई साहब पेट्रोल चोरावत हो हमरे वहाँ की। मारा सारे चोर है, पेट्रोल चुराई यार, बहुत ई हमरे चुराई रहा है कि ना भाई, यह तो रहा सार करिएवा। अरे। हम मुँह मूत मारा बिलान दसवा तोरे। का रे, कौन बिलान दास? मने तय नहीं रहे सारे ससुर अरे में। हमार मिटन दास ना, झूठ बोल सार, देखो पकड़ के तो उल्टा अंचक पंचा बतवात है। हम साफ साफ बताई। हाँ। इहे दारू के चक्कर में कही रहा, चलो चुरा लियो। तो का बात बा? आधा आधा पिया जाई दोनों जने। भैया चोर पकड़ जाते तो बचे के मारे ऐसे करत है, ठीक है? हम ओका ना जाए, हम तुम्हें जाए थे, तुम्हें पकड़े ना सार, पेट्रोल चुरावत। तो सर, तने चुप तो जिम्मेदार होते ना रे। कौन जिम्मेदार ली रे? कौन हम जिम्मेदार ली? हाँ? मने तोहरे सामने मारा था, तू वैसे ढिठान खड़ा हो। तू मारा, हम जाए रिपोर्ट करे भैया। रिपोर्ट करे जात हो? हाँ। सार, तू पूरा तेलवा निकाल लिया हो। कसम खा ली है, इतना निकाला नहीं खाली बस। भाग सारे, भाग से भाग। हेलो, अपन तेल ले ली। भाग से भाग। भाग। हरामी साले चुआ। इतना बड़ा दोगला है बिलान दसवा कि अब का बताई हाल। चूतिया सार बझाए गवा, कहाँ से रिपोर्ट करे जाई छे। हेलो। हेलो। मने केकरे ऊपर रिपोर्ट करे जात ही रे? अरे सार, रिपोर्ट करे ना, तोहे हम बचाए ले रे, मारी डारा जाते सार तू। मारी दहिया पर कूलर कह दे, सतना बड़ा दोगलाईपन तय की है भाई हमरे साथे। अरे हम तोहे बचावे आए रहे ना, भूसक ऊपर लीपे आए रहे भैया, तब तू बच गए रे, मारी डार, तू बहुत जाबिद आदमी है भाई। भूसक ऊपर लीपर रहे, तनको हमार वाली बतवा ले तू। तो तहार वाली बतवाई, बस हमहू पकड़ जाई, मारा जाई, एक जने मारा जा रहा तो कम से कम एक जने मारा जाओ ना। तब मने मारा जाई, हिस्सा लियो बराबर ही, कौन मेर काम होई? वो हुआ करत हो से नाई दिक्कत। नाई, हम नाई अब तोहरे साथे रह बिलान दा। जाओ तू अपन मरो मिटो जहाँ मरे मिटो खुद। सुनो, सुनो वो बतिया हमार। का? हमरे लगे एक बहुत बढ़िया प्लान आवा है। कौन प्लान आवा है? मना, ये सब तेल उल चोरी करे कुछ होई वही ना है भैया। तब का करी? हम कही थे ना। हाँ। वो शायद गर्मी महीना आई गवा है। हाँ। और चलो लाइट चेक करे वाले बन जाई, जौनी बिजुलिया चेक करत है। हाँ। भाई बाबा है। डुप्लीकेट बनबो? तब का कहूँ ओरिजिनल रहा? अब पकड़ पाई है ना, कहूँ ओरिजिनल हो, कहूँ एमआई के, तो पकड़ पाई है, मुँह मूत मारी है। नाई, नाई, वो सब नाई बात है। हाँ। कुछ नाई होई, हम बन जाई साहेब और तू लाइट काटे वाले बन जाओ। अच्छा। और घर घर चलो, धमकिया, धमकिया है। हाँ। पैसा वसूला जाए, क्यों जान पे है कुछ थोड़ी। हाँ, तो ये फिट रही, मगर सथवे रहा है क्या मेरे तो हैं? साथे रहब की हमें ना रही कि जैसे तू वैसे रहो, तब हम कहीं जाओ देखो, जौन होई, जौन साथे होई। हाँ, तब ठीक है, तब आओ मिलो, कहाँ मिलबो? तब सुनो जी, हम बताई तो ओकर चीजें व्यवस्था कर लिहो। का हो? एक तो पिलास ले लियो। हाँ। और थोड़े का तो हम केबल ले आ रहा हूँ, दिखाओ हमारी। हाँ। हाँ, बस। तो केबल तो चल कहूँ चाहे जहाँ झपट ले अब, और पिलसवा तो धरे हैं डिग्गी हम। तब ठीक है, तब तू ना ओका लेके आओ, हमसे मिलो। कहाँ मिली? या दे, इसे मोड़वा लगा। नहीं, नहीं, फिर ठेलाओ, जल्दी करा जाए ना। तब लेके आओ, मिलो। ठीक है, आई थे, आई थे। कहाँ रह गए रहा हो? अरे, अब कुल हेरे में नाई टाइम लाग, केबल हेरन, हाँ। या दे पिलास हेरन। तो एकदम सही तो लाइन में लागे लागे यार। तब मने दुविधा है। हमें दे रे साहब घर लागी था, देखी। हाँ, हाँ, फिट है। हाँ। बस, बैठो, पीछे बैठो। तब कहाँ चला जाए? पहले कौने गाँव चली? अब चलो ये मुर्गी जोत मा। तो चीन्हत तो ना है? के का? तोहे चाहे हम्मे? हम्मे कोई नहीं चीन्हत है ऐसी। तो हम हो कब्बो ऐसी ना आए। तब का, चलो बैठो। अब कम रुपया ना मांगियो। अरे सलफवा हमरे काम करत है, चोराई के एक ठो बैटरी धरवाए ना, याद है दबाव बिचौन। हाँ, चल। यह दे देखो, मोटर वोटर चलत है। केबिल तो दौड़ावा है यार। पकड़ो धोखा लाओ, काटी चट दे। अरे तुहे नाई काटे खाए। हाँ। अच्छा, तरवा काटे कहा था? तरवा काटे। रहो पहले, का उदमाता रहत है? क्या है हो? के हो भैया तोहरे लोगन? अरे भैया ना, हम साहेब हुए, लाइट मैन हुए। Light man? हाँ, लाइट मैन। ऐसे का करे आए हो? बिल भरत हो? कलमिया सारे का भरे? क्या दे है, हेलो। कई साल से लाइट चलत है तोहरे? 5-6 साल से। काहे? अच्छा। और बिल कै बाजी भरे हो? बिल तो अभी एको दाईं नहीं भरे हैं। तब मने फ्री में यार तो चलाइबो ऐसे यार, देखो केबल दौड़ाए हो, बल्ब लाग है, मीटर उटर तोहरे कहूँ लागे ना है। तो नाई लाग बाटे। तोरे मर्द के का नाम है? साहब, टुल्लू पंप चलत है, वह बाना है, देखो। ओका कुल देखित है ना, हाँ। पूछ ली, का नाम है भैया तोरे मर्द के? हमरे मर्द का? का नाम है तोरे मरद का? अरे, तलंग चोद बैठे हो का एकदम से, क्यों अपने मरद का नाम लिया था? अरे तो कौनो मेर बताई दियो ना। ले परी। कौनो मेर बताई दियो, इशारा मा। इशारा में का बताई दी? मरद के नाम हमरे में नहीं पता, हम नहीं बताई। आपन नाम बताओ। आपन बताओ। हमार नाम दिल्लगना है। तू उनके पत्नी हो? हाँ। हाँ, है तो हो दिल्लगना। हाँ, तो देखो, कितना दिन के बाद? नाम राम प्रकाश गुप्ता। यह मतलब। हाँ। तुहैं कैसे पता चली गया? अबे हमार लिस्टिया में यहाँ है ना। अच्छा। तब ये बताओ पहले। का? 6 साल, 3 महीना, 2 दिन, 5 घंटा, 3 सेकंड होइ गवा जब से लाइट लाग। हाँ, पूरा टोटल। तो मीटरवा लागे नहीं तो कहाँ तू देख पर्चिया तो कटा है, भले ना मीटरवा लागे, मीटरवा हम लाइके लगवाए देबे कि ना हो? ऑनलाइन सुविधा हमरे लोग के पास पूरा सब बतावत है। हाँ। तो लाओ बिल जमा करो। कितना बना? पैसा ना है भाई साहब। 75,381 रुपया। चलो निकालो झट दे। जौने मा ऑफर है वही जमा कइ देबो तो 10,000 छूट जाई, और अगर नाई जमा करबो तो परसों वारंट कट के जाई, जेल जाबो, ओकरे बाद जुर्माना अलग से लागी 1.5 लाख के, कि नाई हो? तो मने बिल्कुल। पैसा फरी तो है, हम ना तुम्हार मरद गए फरो चाहे ना फरो से नाई मतलब, जमा करे को करो ना तो। अरे धा धाव कपिया पिया फारे डालत हो साहब तो। ऊपर से आदिया से यार कई जन के भाई घर देखे खाए। लाओ, लाओ, नहीं काटी चढ़ दे का हमको। देबो कि ना पैसा ना देबो, काट दे रे। कहाँ से? नहीं, ना काटो साहब, ना काटो। ना तो दियो पैसा। गन्ना में पानी चलत बा हमरे। गन्ना में चले चाहे अरहरिया में चले। मोटर चलाओ रे, पे उठा के लेके आन है। वो कोनो मुरौवत ना है तनी भर। अच्छा रुको, लेके आई। हाँ, पैसा लेके आओ। देखियो, कितना हिसाब से कहे ना। और मेहरारू तो फिट ही हो। तो मेहरारू तो फिट ही, वैसे हमसे का लिए देखे सारे पैसे से मतलब है कि मेहरारू देख बेटा। नहीं, जैसे फिट रहा है तब कुछ मुरौवत कह दिया करो। नहीं, तो तू अपने हिस्सा में कह लियो। ना, हम हिस्सा में अपने ना करब। चुप रहो। लियो। कितना है? देखो। बस 100 रुपया कम परत है यार, वहू में यहाँ। तो लो, तरवा लिया चली। नहीं। नहीं का हो? तरवा रहाई, तरवा रहाई दियो। हाँ? तरवा रहाई दियो। 100 रुपया बाद में दे दियो आज तक। हाँ, बाद में दे दियो। हाँ। चढ़ाओ, चढ़ाओ, कापी में चढ़ाओ भाई, बाकी 100 रुपया। पकड़ का। अरे, 100 रुपया नहीं माफ करबो? कुछ नहीं माफ होई, चवन्नी नहीं माफ होई। ये धरे रहन गहना बनवा के तियाग ले गो तोरे लोगन। अच्छा, और रतिया के पंखा लगाए के गर्मिया में कूलर लगाए के वल्ला थू मजा लिया थू ना, पैसा ना जमा करबो, ऐसा थोड़ी गर्मी में के नहीं लगावत? हाँ, तो अरे तो बिल दिया के परत। बिल जमा करो तब मजा लियो। और सुनो, फोकटे मजा चाही। खरीद के लाई, मीटर लगवाए लियो, तब आई, तब जैसे मीटर वाला होत है, सब तब बटनिया तब वोट दी। हाँ। और वही में लिख जा तब पूरा, तो हमें ज्यादा मेहनत ना करे के परत। ओका लगवाए लियो। ठीक बा। हाँ। और कहूँ कहे हुए हो ना कि चेक वेक करे वाले आए रहे, ठीक है? काहे? काहे? अब हमार मरद पूछी का करू पैसा तब बताइब नहीं? हाँ, तो उनसे बताए दो, कहाँ रहा? मर्दे से बता दियो। बम्बई रहा थी। जैसे और कोई आदमी हुआ सावे तो ना बताए। पीओपी का काम करत है। सेठ है कि लेबर है? सेठ है। कम लिया के सेठ है कर मर्दा कंटराज उठावत है यार। तो बढ़ाओ और खाता में लिखो। हाँ? बढ़ाओ। का बढ़ावे? कुछ हो नहीं। नहीं रहा दियो, नहीं तो दिक्कत हो भैया और चले था ना। चलो तो। तब ठीक है ना, जौन बताने सुनी हो? हाँ, ठीक। हाँ, अब जाओ, टांग फैलाए कर लो, कूलर चलाओ, कोनो दिक्कत ना, चलो हो। उठाओ। बैठो। देख रे, कहूँ लाइट वाइट है कि ना? ये कहाँ यहाँ दौड़ावा है तार साहब? अच्छा, अच्छा। हाँ। वह बल्ब टांगा है, मीटर लागे ना है। हम केबिलिया हथवा में लिहा रहा हूँ, नहीं तो सकता ही नहीं। दिखाई पड़ो ना कि। हो, हो। क्या हुआ भैया? यार, आओ। लाइट मैन होई। लाइट मैन होई? हाँ। कौन है लाइट के तो? इतना गर्मी है, लाइट ना है, बताओ ये। बिल भरे हो? हरामी साले, ऐसी ताकत बताई। का रे? हम लाइट दिए वाले हुई कि लाइट हम चेक करे वाले हुई? मैं लेके आते चेक करते से लाइट क्यों दिया? बैठ, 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 पहले बैठ। थक गए। ये बताओ। हाँ। डायरिया निकाल लाओ यार, लेके आओ। पंखा है। हेलो साहब। बोर्ड है। डायरिया लियो। ठीक है, बैठो। कितना दिन है के बिल नहीं भरे हो? 7 साल। तो अरे बाप के राज है, 5 साल होइ गए, बिल नाहीं भरे हो। मने कहिया आए वसूले के हम दे दी? तो ले जा, जमा कर दिया करो ना। कहाँ जमा कर? कहाँ जमा कर भाई? हम ना जानी कहाँ जमा होत है। साहब देखो कितना बना हो। जवन कनपटा मारब ना कि अखिया लब से जाए को ऐसे गिरी। जेई हमें, जेई अपन चार्ज दे के भेजनी, ठीक है? वसूली करे आए हैं। बिल देखो, बिल देखो साहब। नाम बताओ रे। सोनिहार का दिखाता है। चिरौजी। चिरौजी। चिरौजी सन ऑफ, एकरे बप्पा के नाम अजीब मेर है यार, त्रिभुवन लिखा है। त्रिभुवन? त्रिभुवन के हुए हो? बप्पा हमार। अच्छा, अच्छा, कहाँ है वह? वो आते घर पिछवा वाला। बूढ़े जवान? बूढ़ा नहीं। तब ठीक है, नहीं बातचीत करे पड़ी ना। तो ऐसा है भैया ना, 5 साल से नाई जमा किया हो। हाँ। टोटल 1.5 लाख रुपया तहार आवा है बिजुली का बिल। वह लाइटमैन हमरे साथे है, ये बहुत फितूरी है, जुरते काटिन दियत है। तुरंत, तुरंत। या देखो, हथों में लिहा पिलत हो, कच्चे से। देखो। तो एक काम करो, ओका जमा करवाई दियो। भैया, हमरे भाई पैसा वैसा नाहीं। पैसा हो चाहे ना हो, चाहे दुनिया से लेके आओ भाई, ओका जमा करे पड़ी। अरे यार, अचानक कहाँ हम 1.5 लाख रुपया लाके जमा कर दी भैया? गाड़ मराए के लाओ दियो। चाहे जहाँ दियो, वैसे नाहीं मतलब है। पंखा चलावत हो, मोटर चलावत हो, गन्ना सींचत हो, तब कहाँ से लाई बिल दे? के बिलिया दिखाओ, का करे, कैसे लेके देखो, आए? दिखाओ। काट के लाए ना भाई, तीन जन का है। और बक्सब नाहीं। तो काट दियो ना, तो क्या रोके है, जोड़ ले फिर अपना चल के। जोड़ लेबो, ये हमें नाहीं काटित हम। हियाँ से तो कटबे करब, हुआँ से काट के केबिलिया बटोर के लिहा जाब, एफआईआर होई तोहरे नाव से, वारंट आई। और जेल जाबो। एक काम करो, ई नाई दी हो, एकर वारंट करवाई दी थे। काटो, काटो, काटो। दियो चाहे ना तो हमें का करे के भाई, हम लिख के दे दी थे, 1.5 के 3 लाख जमा करी है। ज्यादा दे दियो, जौन, और जेल जाई है अपन। अरे कुछ कम कर दियो तो कुछ सोची विचारी हम। हाँ, अरे तो साहब, हाँ जो सुनो, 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 रहा जो साहब। हट, हटाओ साले। भड़वा। बात सुनो। काम नहीं करे दिया। 1,40,000 दे दियो। अरे साहब, रहा जो, ना काटो वारंट। अरे साहब, रहा जो साहब। अरे रुको, बताई, बात करो पहले। तो बतुआवी, का कहा था? 1.5 लाख देबो? अरे कुछ कम कर दियो। अब 10,000 कम भवा, वैसे कम ना हो पाई। हे, तोहरे टाइम लगा है ना, हमको काट दिया यार। चलो दूसर घर देखी, हमरे टाइम ना है यार। हम ये कहा इन्हें कहूँ भैंस के धंधा करी थे यार, जो 10-20 हजार छोड़। बोल भाई, दिए थे 41। 5,000 और कम ले लियो। लाओ, लाओ, पैसे लाओ। राजू साहब, हाँ? 1,35,000 दिया था। ला दे। तो कल ही हम भैंसिया वहीं बेचन ना, का करी, लागत है चला जाइए हमारे। देखो, चूतियागिरी तो करो ना फालतू में यहाँ। देखो, दियो ना, उठाओ, चली हो, ये कुल सारे हरामी है। पंखा चलावत हो, एसी कूलर चलावत हो। रुक जाओ, तो वहाँ ना, वो बिला बना के हमें दियो। बिला उला नाई बनत है, बिला में तोरे सामने चढ़ाई दी था यहाँ दे। हाँ, राजस्व में यहाँ जाते हैं, अम्मा देखो यार, लाइट विभाग में देखो लिखा है कि 1,35,000 जमा करो। ए, 1,35,000 जमा। चिरौजी सन ऑफ त्रिभुवन। गिन ले रहे। 5,000 ज्यादा ले लेने था समय। है? हाई फिट है। अब एक काम करो, अब दोबारा ना आवे परे, टाइम टाइम से बिजली बिल जमा करो, ओकरे बाद जानत हो, मीटर लगवा लियो ही। मीटरवा लाग है मेरे। कहाँ लाग है? पिछोरवा। नहीं तो का नहीं पढ़बे, काहे से कि हमरे सबके ऑनलाइन वही मेर तो पिछुआरे मीटर लगावा जाता है कि सामने मुहारा के लगावा जाता है? अरे वही मेर करे हुई है, मीटरवा से ही एक तार गए हुई, एक बल्ब जलत हुई, बाकी घर वाला कनेक्शन अलगे करवाए। अलगे करवाए। या नहीं कहते तो चूतिया रहा लाइनमैन, तो कहीं सामने ना लगाओ, घर के पिछुआरे लगाओ। चुप रहो ना, अब वो जांच करब जो कहूँ पकड़ गए हो ना, तो भाई डेढ़ आउट देखो। हम तो कहीं तक कहीं ली लाओ। नहीं साहब, वही सरकारी अधिकारी होई, चूतिया दिखाई तो ससुर को है हम। सरकारी लाइनमैन। हाँ? लाइनमैन के अधिकारी होए लागे, कर्मचारी रहे कि अधिकारी होई? पंचिया है। चूतिया हो तू, हाँ। जन्मजात चूतिया हो। चलो अब चली। पढ़ा लिखा चूतिया तू लागत हो, अधिकारी बना घूमत है। अब ओका जौन बताने का ही फाजिल बात ना कोनो, क्या बोलो, चला अब देखा ना पड़े 5 साल तक, फिर जा भागो। जौन मन कहे जौन करो, हाँ। हमें मिला, बस चलो। चलो हो, अपन काम निपटा। क्या कह के दे दिए? काहे रुक गए साहब? अरे ते सारे साहेब काव कहा थी रे, वह साहेब कहा कर, यही काहे कहा थी? अरे अब उरटा है जब नियम ना। कै रुपया भाई रे कुल? कुल टोटल 2,10,000 भाई। देखी, तो बड़ा रुपया होइ गया यार। तब? हम तो ई कही थे ना। का? अब ना चलो, आओ चली, भाग चली, बहुत होइ गवा। अरे तू पगलान हो का? आओ चली, एक दो घर और देख ली ना, कुछ और हो जाए। अरे कहूँ पकड़ ओकर ना जाओ, मारी डाला जाओ। दुनिया के आई। अच्छा चलो, चलो। चलो। रोको साहब, रोको। अब के है काटो, बड़ा घर देखात है। हाँ। फोन के। हेलो? हाँ, लाइट वाले आए हैं? हाँ, ठीक, हम लुकाए जाई थे, लुकाए। यो हो, हो। यार, बोलते ही ना है भाई। हो, हो। है क्यों भाई? अरे भैया, कॉलोनी पास करा के बाबू, लिखा पढ़ी करेगा। कॉलोनी? हाँ भैया, हम कॉलोनी पास करा। पटीदार के घर में रही था हम। अच्छा, अच्छा, आओ, हाँ। बैठो, बैठो, आओ। तभी तार वार कहाँ कॉलोनी में का? बैठो। ढकियलत का है भाई? बहुत अपने आप का होशियार समझत हो, भाग के घर में घुसर गए हो। पूरे यह ग्राम सभा में सबसे ज्यादा बिल यही सारे का है। हाँ। लाइट का। घर में लुकान रहे। देखो, वा दे, चोरी की लाइट खींचा है, वा दे, देखो केबल। या दे। ए, या मीटर वाला है। रुक, मीटर पढ़ाई दे। रहे दो बाबू, रहे दो। मीटर हमें पढ़ाई दे, कै रुपया एक काम करो, 100 रुपया ले लो ना। मारे जुल तक कनपटिया लाल हो। 100 रुपया में लोहबान सुलगत है। हमें चेक कर ए साहब, हे। हाँ, छोड़, चेक करो साहब। अरे हैंग करत है भाई, बताई नहीं बात। बंद है। वही देखे। हाँ, वो बंद है मीटर। यही देखे पड़ी। देखो। कलमिया रे। हाँ, कलमिया तो तू परपंच रहा था, अपने जेब में करे रहा करो। का नाम है रे? गोबरे। बप्पा का नाम जोगीलाल। जोगीलाल? हाँ। अम्मा का नाम लालता प्रसाद। ये लालता प्रसाद, ये अम्मा का नाम? कवन मेर अम्मा का नाम लालता प्रसाद, ये तो मर्दे का नाम हो रे। अब हम जानी थे यार, हमार बाबा ना है ना, पूछ लेते वहाँ। जोगी वीर लालता प्रसाद, ये कौन नाम हो यार? ये बप्पा तो जोगी भवा है का? अब ओका हम ना जानी थे यार, जब बप्पा धरा है तो। उससे हमसे का मतलब है यार? हाँ? देखो हो बिल, देखो साहब। 3,95,000 है, जौने में यहाँ 10% का डिस्काउंट है। 3,95,000 में यहाँ अगर 10% का डिस्काउंट मार देबो, कै रुपया बची? 3,54,000। अच्छा, अच्छा, लमसम उतना ही होई ना? हाँ। अच्छा, अच्छा। लाओ रे। अरे, ऐसे कैसे लाओ रे? ऐसे कैसे ना, चट दे पैसा दो और हमरे चलिए अपन काम करिए। केबिलिया का किहिस? या दे है या। बताओ ई। देखो, का बताऊं मैं? चार पांच घर के काट के लाए हैं, नाई दे रहे बिल। हाँ। और दुई जने दिहिन ही उनके जौन है, नाई काटे। देखो, हमार बात सुनो, जैसे तू जमा नाई करबो, हमें कौनो तकलीफ है ना, जमा करो, पहले बतिया सुनो। ये देखो, अगर नाई जमा करत हो तू, हाँ। तो जौन 3,95,000 है, ये दुगुना हो जाई। तब तो ज्यादा हो जाई। और ओकरे बाद एफआईआर हुई, वारंट आई, 4 साल के सजा कटबो, जेल जाबो। जेल जाबो, तू जाबो, तोरे पप्पा जिंदा है? ना। और तोहर अम्मा? तो वह जइहाँ, चाहे कबरिया में खोद के उनका ऊ लावे पड़े, लहसिया जौन हड्डिया बचा था, लेकिन जाए के पड़ी जेल। अब अम्मा तोहर जिंदा ही? लालता प्रसाद जिंदा ही? अब अम्मा का नाम लियो ना बस, ना तो बहुत बुरा हो जाई। तो भैया दियो ना, हम जाए काट के, नोटिस काटे दियो हमें। ना काटो साहब, ना काटो। ना, हम ना मनबो। अरे यार, बदतमीजी बात करत हो यार। कम करबो यार। तो हमार गोड़ छो। पहले हाँ, छोड़ लिया यार, लेकिन कम कर दो यार कुछ यार। कम कुछ ना हो, पैसा लाओ, 5,000 कम हो गया, लाओ, 390 लाओ। अब फिर छुई तब? अरे यार, गोड़ छोड़, पैसा कम होता, वो तो जौन बदतमीजी करे, ओकरे लिए रहा भाई। एक बाजी कम हो गया बस। हाँ भैया, आवत हो? भैया भौजी से बाद में बतवा, बताइए। चाहे जे हो, बुलाओ, उससे का मतलब, भैया। आओ, आओ, घर आओ तो, भाई, बिल काटे वाले आए हैं। हाँ, बुलाओ। हाँ, ठीक है। क्यों डराई थे हम? आवत है, आवत। ए हो तोहार भैया। चाहे जे हो यार, बुलाओ तो, आवे दियो। धरी थे केबल, हाँ। खा ले। उन्होंने बतवा ली थे ना। हिनके तार काटी जो लिखम। पैसा दिया। नहीं, रुको, आवे दो भैया। ना काटो, रुको। वो बेहगर है थोड़ा। आवे दो। हाँ। अब भाई ना आए, कहाँ रह गए? अरे, वो तो ये तू बिल दियो, तूने परपंच ना हम मैं सुने। हाँ, आवे चाहे ना आवे। ये आ गए, ये आ गए। ये कुल मुहा काहे बंद किया? ए, ए, सुनो, हमार बतिया सुनो। हाँ। जैसे कह दो, बिला हमें दे दे भैया, तोरे जास्ती किहा हो। तो बतवा भैया से। नहीं भैया, ना। ए, ई तो सार चोरवा हुए। चोरवा नहीं कहे हो। हाथ जोड़ी। का भा? हाथ जोड़ी। हम बता मारे। बैठ। कहाँ चले सर? घर में नहीं होता। का भा भैया? सारे पेट्रोल चुरावत रहे हमरे गड़िया मा की हो। क्या पेट्रोल चुरा रहा है? ये सारे साहब का ये लाओ, ये हो रहा सार, वही तरह एफआईआर चला जाओ। सुन लियो। का सुन ली? हमरे लोग चोर चंडाल ना है, हमरे लोग अधिकारी होई। अधिकारी हो? हाँ। लगाई जी, एक लगा पनो। हमें तो बहने कुछ कुछ शक हो रहा है, कर मुँह देखा अधिकारी लोग जाए बाबू। रहा थे। चंदा मांगत रहे सबसे ना, तो देत ना रहे। तो हमरे सोचन कौनो जतन लगा। तू दरगाह बनवावे रहा ना, तो चंदा मांग रहे, रोज क्यों दिया ना रहे, तो हम क्या लाओ, यही बहाने ले ली चंदा कुछ। तो साहब चोरी बेईमानी करके लिए चंदा? मरे चोरी बेईमानी हो। और का करे जीता? कई जन के यहाँ वसूले, बताओ मैं। अब भाई पहले घरे आवा गए रहा। पहले घरे, एक जेब चेक कर तो। जेब का चेक करे? वाह, दे। जा, हे देखो, हाँ। अरे, वो हमें का मेहनत के कमाई हो बाबू। हे देखो, कितना पैसा धरे है। मैं ई कहाँ लाए रे? यका दे दो। पैसा, पैसा ना लिहो। पैसा ना लिहो? हाँ। निकाल। यही सारी लागत है, भाई, हम कहना चल, निकल चल। काहे नहीं चली रहे, जब कहना किलो चल। हरामी साले। तोरे को ले पहाड़ उतर गयो करे। यह लइका आवा भाई, बहिरा फुसलाए खम्मा यार। हम मुँह मत मारा बिलांदा तोरे। हम चाहे कि कई घरे काटे चलते हैं, मैं ही बताओ। यह ज्यादा यहाँ बड़का साहब बना। साहब बना, साहब, राज। तो यार, मार। तो साहब, साहब बनबे रे, साहब। साहब बनबे। बताई। यही कार्यों का। हम मैं का करे, कहा तो कि मार दे के मुँह फूट। बताई था यार, मारो ना। हाँ, बताओ। कई जन के यहाँ काटी? फंसा दियो सार। आपन काटे 3,90,000। कहाँ से रे? कहाँ 3,90,000? दिल लगाना क्यों हुआ? हाँ। उनके काटेन है। और के काटे? चिरौजी सनाप त्रिभुवन। हाँ। ओ, चिरौजी। भड़वो काट दिस। भड़वा है वो। उससे पूछा था, भड़वा है वो? पर सारे वैसे उठा। हे बाबू, माफ कर दियो। माफ नहीं, चल, चल, उनका कुल का पैसा लौटा दे लागे। पैसा कुछ ले लियो, आधा, आधा दे कुछ दे, नहीं, ये जितना लिहे हुआ सब उनका दे, चल। यस ना करो। तोहरे का जेल भेजवाई तो काहे का? बतिया हमार सुन लियो बाबू। हाँ, बताओ। मारे ना। का है? ऐसा है। कर्मो है क्या? जैसे जवन असूला के हमरे, आधा तो ले लियो, आधा हमरे ले ली, भाग गई गरीब मनई हाँ। आधा का है भैया, लियो तो पूरा धरो, इनके औकात। ऊपर। मारो सार, गिर जाबो। ना मारो भैया, वैसे काला हो गया मारत मारत। हाँ? तब काहे मारत हो? हमरे गोड़ों में पालिश मारे है बाबू। तब बस आरो नहीं माफ कर दो भैया, कहा तो तोरे गोड़े गिर जाई। गोड़े ना, यही लागे चलो उनके घरे, जेकर जेकर यहाँ काटे हो। उनके घर ना ले जाओ बाबू, बेइज्जत हो जाए परी। तो दोनों गोड़वा तूर दिया, तब तो ठीक रही। नहीं, हमार गोड़ ना तूरियो। हाँ। नहीं, हमार लड़के वाले का करी? अब ओका हम ना जानी। हाँ, का होई रे बिलान बसवा? अब का होई, का चलो बोल, गिलास पकड़, केबिल उठा। ले, ले केबिलिया। अरे क्या करेगा, ओका ठीक है, केबिलिया। एक केबिलिया तो हम ना जब मार के चापो। देख, एक गटई पैरा। गटई? हाँ, पैरा। पैरा पर रुक। गटई, गटई ना पहिरा, कट जाई गटई। गटई कट जाए सर। हम हाथ में ले हाथ। नट्टी काट के उनका। हाथ में ले हाथ, चलो। चल। जा भैया, भागे तो मुँह, मुँह दो सारे। ना, चल, चल, पहुँच, चल। ना, हम ना जाब। हाँ, ठीक। चल आवे। ये लगनी? ये सब फिर आई के तोहरे लोगन? फिर ना आई, ये हमरे घरा गए रहा काटे। लाइट बिल काटे वाले तुम? हाँ, तो एक दिन चोर चोरावत रहा, पेट्रोल है कालिया बा। तो एक दिन पकड़ लिहन रहे। ये तो देखे में चोर लागत बा करिया करिया। या देखो। और ई का तैनात बा, जैसे लड़ाई के का है? हमार कौनो गलती ना है बहिनी, हाँ, सही बताई। इनका कवन गलती है? तब? पैसा के लिया? कहत रहे आए के कि लाइट तार काट देब, ना देबू तो। हमार नाई गलती है बाबू, विश्वास मानो, यह साला हमें बझाई दी, ले आवा। यह पियल दे मर जाबो तू, अगर ज्यादा अंचे बच्चा बतवा हमसे तो। तो यही डायरिया लेके मार छप जाई डायरिया। हाँ, हम ना यार, बड़ा बियड़ हो जाबो जुटता है। फट साले हरामी के तही हमें बर्बाद की। ये सार पेट्रोल का सलाह दी कि पेट्रोल चुराओ, फिर पेट्रोल पंप पकड़ के मारा गया, तब कहीं चलो लाइट का। वही दिन के निकाल रहा पेट्रोल? यह काले होने, तो यह साला बझाओ। यह सार कहीं ना। ई कहीं तो तक भूखा लेबे। अब खा ही पड़ी, पढ़ा लिखा है तब तो भाई। खा ना, खा, ई लगे खा, लेके आओ हो। खा तो होई। लेके आओ तो बताई। लेके आओ तब बताई। हरामी साले बझाई दियो लाइके, हमें दुनिया का परपंच बतावत हो। हम जाई साले पकड़ो हो, इन्हें मारो, पीटो, मारो। कहाँ चले हो? अच्छा, आसान है, चला जाओ, जाओ। तू ना पकड़ो, हटाओ, तू पकड़, तू तो मार मन बगदत है, कह दो दूर है। वो तू और मन बगदत है। तो वह का करे पकड़त थी? ये बड़ा छिनार लागत है। छिनरा है सार। तो सार तू कौन कम हो? हम का छिनरा? तब वैसे लंगड़ात हो। पैसवा दिया हमार 95,000। पैसवा या लिया, या। कितना लीस रहे? 95,000 रहा हाँ? हमार। 95। और कितना रहा? बस 70 लिया भाई, क्या है ना? और छूट दे देना 10% ना। पकड़। अब यस के आई, तो बस दिए ना। ये कालियावा, यह साला फंसाई सब मैं लाइक। हम ऊपर कसम से चहर जब मर जाबो, तो ज्यादा हो जाएगा। चहर जब साले हरामी, तू ही बर्बाद क्यों है? छुट्टी हो जाए बाबा। चूतिया कहूँ का। पिला जा, सारे 300। मांग के लावा, लादे, लादे घूमी थे। पिला सामान आई दिया बाप। 300 रुपया हम खरीदे ना, हम ही लिया रहा। हाँ, ले जाओ। हाँ। हरामी साले, हमें नहीं जाने ना तो कितना हरामी हो, ले जाओ, बझा देबो। और जहाँ बझाई पेट्रोल चढ़ावत में हम ही मारा गया ना, बड़ा भाग्य सार। और यहूँ बझाई दी सब मैं। चोरावत रहो पैसा तो तू क्रीम ना, नहीं लगाए पावत रहे, करिया करिया बाटे हो, थोड़ा गोरहर होई जाते हो। हमसे तू बियाह करबो, करिया गोरहर में बाझी ही हो। तोसे के बियाह करी रे? हाँ? तोसे के बियाह? हे भैया, हे। साहब, ए पे पर्दम ना मारो, कहूँ फाट वाट के ना, हाँ। तब जाने रहो। का करबो? हाँ। भैया, दूसर पर्दा लगवाई सी। एक जन का सनकार रहा ना, तो ओकर आदमी तो देख ले, तो सूजा पेल दे रहा। ई देखात है रे? नाहीं बिलगात है। तब आन्हर हो। कम बिलगात है, मदारे दू सार छोड़ ली रहा पैसा खर्च करे मारे बाबू, बहुत हरामी है। गोड़वा में फालिस नाहीं मारी सी, उ छिनरई करत रहा, लाठी भाग मारी, ए भाई, एका लइ जा, जवन दंड मना कहे, जवन दइ दियो, तो हम भाई छोड़ दियो। एका ना छोड़ो भैया, कहो तो और गोड़ पकड़ ली। नहीं, एका तो सार बहुत हरामी है, पक्का हरामी है। काहे छोड़ देबो, ओन्ने मनो तो सथोए रहे, दोनों जने। तब का, तब हम जाइत है अब। कहाँ जा? कहाँ जा? तो तुम ही तो कहा था यार, छोड़ दे भाई यार। छोड़ दी है। अब इन्हें का करी? चल, ए, चिरौजिया खेत चलेगा, चल भाई, ओकरे खेत। चल। लावा न को हमार। आई ना कवा। का चाहत हो, दतो तो और गिर जाए तो, हाँ? तब कवन मेर ताका? उ जवन मेर ताका को, तवन मेर ताका। हम सारे पकड़ के ले चलते टका, हाँ, चल। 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 मारत ले जाओ। चल। चिरौजिया? का भैया? यहाँ सारे। ये इनका कुल का कहाँ पकड़ ला? ये ने का कुल का? ये सारे चोर हैं। चोर है, कुल लाइट वाले हो भैया। 3.5 लाख रुपये, 3,40,000 हमारा लेके गए हैं। तो तुम्हरे सब चोट बैठा रहे, दे दी नहीं। हम देखो मुँह मूद के लेके आए हैं दोनों मिला का। ये लाइन मैन हुआ है, ये जेई साहब हुआ है। देखो ना, जेई बना है, तो मुँह देखो उनका। इनका देखो कंतूत घर। ये तो हमें लागत है कि कुछ घपला करे वाला इंसान लागत। कितना पैसा लीस रहा है ऐसे? 3,65,000। कितना ले रहा हो? झूठ बोलत है। जानो हम का जानी? एक 40 दे रहा भाई, झूठ बोलत है, बढ़ाए के कहा था। देखो उतने पैसा रहा। अब जितना हो उतना दिए के जान ले। ये कुल और कौन लुकवाए दी? अरे भगवान का डराव, ऐसा नाहीं बेईमानी करा जात है भाई। अरे साहब, तू नहीं डरावना है भगवान का, जो तना लेके जात रहे हो। 3,65,000 रुपया हमसे लेके गए हो तू। झूठ ना बोलो, नहीं तो तोहरे किरवा पर है भैया, 1,40,000। झूठ बोल के तू लेके गया रहा कि झूठ हम बोली था? मार सारे, मार। सार तू हम्मे मरवाई बस, एका मारो काली और सार। हम्मे कहाँ? यह सार लेके आए रहा, हरामी। तू सार तो बहिना कह रहे हो कि हम तोहार लइटिया काट देब, तू ई कह डारा, वो कह डारा, दुनिया भर हमें हड़काए रहे। जवन कहत रहा, यह जवन करबे। अभी लाइट काटे के हमसे बताए रहा कि लाइट काटे। ई कहे तोहार गोड़वा तूर दियो तो तूर दी। के? तूर दी रे गोड़वा हो। हमार हाँ, तूर दे भैया, तूर दे, यही लाके तूर दे। तूर, तूर, तूर। अरे सारे मर जाओ, गोड़वा लड़के हमार का करी है रे? वही बोला था। मार और मार, और मार। ए भैया, कहूँ जूता ना चटाई दियो। जूता ना है यार। हाँ। सब यहू मारो बड़के साहेबों के यहाँ। हाँ, यहू तो तीन तरह। हमें ना मारो बाबू, हमार गलती ना है यार। मार। हमार गलती ना है भैया, कुल ही करा धरा हो। देखो चोर घती लागत है कि ना? और तय कवन में लागत ही रे? तय सारे चोर लागत है, तोरे अखिए चोर लागत ही तय। चोर लागत है? तब सार वही दिन पेट्रोल इनके चोराई लियो, हमके न चोराओ, तू ही चोराओ रहा सार। सब ही खाली दारू के चक्कर में हुआ था, जवन हुआ था। तो सारे वही दिन कहे कि पेट्रोल चोराई लियो, दारू पिया जाई। हाँ। अब वही दिन पकड़ गए, मारा गए। अब कही चलो लाइट मैन बन जाओ। वो तो दिखाता नहीं कि दारू पिए, तो सार तू ही दिखा तो। हम नाहीं पीत बाबू, हम जहाँ कहो गंगा कसम खाई ली, हम दारू शराब हाथ नहीं लगाई थे भाई। यार, इतना बड़ा धोखेबाज तो नहीं जाना ना बिलान दास हम। तू धोखेबाज निकले। हाँ। ये दोनों मिला बहुत जाल विद्या ए भैया, हमरे पेशाब लाग रहा बाबू। पेशाब लाग रहा? बहुत तेज लाग है ना, अब्बे कहीं मारा। पहले पैसा हमार दे दो, तब जाओ। पैसा तो हम देते हैं बाबू, लाग है, कौनो तो चल, हम तोका पेशाब हाँ, तो चलो कराए लाओ, पकड़ रे। लिया रोही। ए, पैसा ला। देखिए रे। पैसा ला। पैसा ला, यहाँ लिया। हाँ। हाँ। चलो कराए लाओ भैया। चल। हमरे लाग है। अरे भैया, मने तुहू लगाई रहबो। लगा ही रहा अभी। जा यहीं पेशाब कर ले। ठीक। जा। यही ना वैसी कीड़ा में वैसी कह दी। हाँ, वैसी कह ले। अरे हे, अरे सार लौट आओ। अरे तो सारे नहीं जाए ना दिए, बन के सदवा तुमको बुलाए का बताए दी थे। अरे वो भाग गवा यार। भाग गवा, भाग। एकदम वो है। भाग गवा के तू पकड़े रहा हो। कौन है? नहीं, छोड़ तो, छोड़ तो। अरे बाप रे। कोरोना बाहर कर दे, मार। अरे। मार कोरोना बाहर अब कई पर्दा नहीं बची। पर्दा चला जाए। ऐसे फाट गए, हाँ। मने तू कई बाजी ही करो मार बे भाई। हाय रे बाप। साले, ये मेरे करबो? रुक जा, ये रुक, बैठ, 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 बैठ। सार 7 करोड़ों का हमारे थी ले। अरे बे, काट के बहा जाता है 7 करोड़ों। बैठ, अरे बैठ। मने होका तो बचा रहा है रे, कुल हथवा गोड़ा टूटे है। हाँ, तो टूट जाई। अले पकड़ रहते अपन पैसा पकड़। अब हाथ जोड़ी बाबू, अब छोड़ दियो, चला जाई घरा हम। घरे ना जाबो। अब जिंदगी में कहा कान पकड़ ऐंठ ली, अब चोरी बेईमानी कहूँ ना करब। हेलो, हाँ साहब नमस्कार। तो ये हमरे गाँव में चलावते तो जिन्हें नवा नवा जेई बन के आए रहे, सारे चोर बहल्ला हुआ, कुल फर्जी हैं। आओ यहीं बैठा है, इन्हें लेके जाओ थाने पे तो। ठीक है, आओ। वो हरामी साला बिलान दसवक सब लागा है, बहुत बड़ा हरामी है सार, दोगला, पता नहीं कहाँ बैठा रहा हरामी सार, मारिस हमार गत कराए डारिस हिमा। गति नहीं। हाँ, तो कौन मेर के ओढ़ौका पेशाब करवाओ के भगाई दियो भाई? सारे तोरे वैसे है ये भगना। तो हमहू भाग जाए दियो। तो तुम्हें एक शर्त पर जाए दियो। कौने शर्त? तू भागो, लाठी भाग मारब हम। लाठी भाग मारबो तो बच्चा है जौनो टूट जाए। हाँ, तो वह चाहत हो तू? ना, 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 एका ले चलो, कोठरी में बंद करो, आवत हम पुलिस वाले लेके जाइए। चल, एक तै हाथ में ले, ते बड़का जी एक दीदी बनी रही, पकड़ एका। यह पकड़, नहीं तोरे गटइये में माला पहिराइ दिए। चल। साला कुल छोड़ छाड़ के डॉक्टरी खोले, इहौ नाई चलत है। कौनो अउतव नाई है, पता नाई कहाँ से। इहौ खतम हुए वाला है। तू कहाँ रहे हो भैया बिगाड़ू? अरे कहाँ रहन, मारे गोड़ हाथ सब गोलर कराए दियो। तो दवाई ले आए, तुम दवाई ले लियो। अब तू हियाँ ही डॉक्टरी कहिया खोले हो? बे, वो कुल हम सोचे काव करी यार, क्यों साथी मिलत ना रहा, अकेल पर गए। और तू सोचो कि धोखा दे दिन तो हम कह भैया एक ठो डॉक्टरी खोल के बैठ जाई। बहुत बड़ा धोखेबाज हो, तोहरे इतना बड़ा धोखेबाज हेरे नाहीं मिले है कहूँ दुनिया में यहाँ। आखिर जब कुल पकड़ ली ने तो कौन में मारी ना हो? अरे मारिन कन, ई कुल पर्दा उर्दा सुन्न भवा है। अच्छा। हाँ, और गोड़वा में पहले चटान है। हाँ। और कुल मारिन एकदम खुनवा खच्चर हो गया रहा भैया। अच्छा, वो हाल के हिसाब। कुल तू छोड़ो, हम आदमी के साथी मिलत ना है, ये हाँ। कोनो फायदा है ना है। हम एक ठो धंधा सोचन है कि जौन है राती के भैंस खोला जाए दोनों जने। हरामी साले चुप रहा, एक लाफा मारा, बखिया निकल जाई। हरामी साहब, जा अपन भैंस खोल, चाहे गाड़ मारा तुम। फिर चला दिया था साहब। अरे, बड़ा फायदा है भाई मम्मा। अरे सर, बचा बचावा आपकी जान ले ले हैं, मारी डरी है हम। हमार फुल जिम्मेदारी रही, चल। जिम्मेदारी तो अपने गाड़ी खोल रहो, सारे हम तो जब जीवन में मिला नहीं चाहिए था। दर दवाई इंतजाम ले लिया। बताओ, क्यों कहे उचित सलाह दियो तो बुरा लागत है।